ए भैया। अरे। एक बात कबो नोटिस की है यार? का हुआ है रे? ई जवन लड़कियन मुँहा में दुई लेयर क्रीमिया लगावत ही, हाँ तो गोराइ जात है, दूध जैसन चमकइ लागत, लेकिन कितना क्रीमिया लगा लेती, एक जगह जाना था तो करिए जा। आपको पसंद ना? जब देखा तब कि गंदी गंदी बात करत रहा। दोस्त के कसम। अब से हमार तोर दोस्ती खत्म। ऐसन दोस्त ना पाली। तुम दोस्त अपने संग ना लिया है। देखा ससुर खाली एक तो क्या? अच्छा रे नहीं, ले जाने समझे मार नहीं। और ताई तो मतलब तू ना जा। तो कहे, जवन क्रीमिया मुँह में लगाए के वहाँ डॉक्टर को साफ कर लेती, और क्रीमिया सारा मुँह निचवा छोड़ के, सारा मुँह ऊपरा चढ़ के, जवन मथवा पे कोई बरवा हो, बरवा में लगा ले, बरवा तो साफ हो जाए। वो भी जवन मार दे। अरे यार, गलती हो गया, माफ कर दे यार, सॉरी यार। अच्छा रे, ऐसा बोले लगे, बंद कर। दोस्ती के इतना तो चलता ही रहा। अब सारे लाई, अब तोरे लगे कबो ना पहुंचा दे, आज हमार तोर दोस्ती खत्म। बस यही तक हमार तोर दोस्ती नहीं, अब एक बार कबो दोस्ती ना हो। ये आया जी। चला आवा यार रे, चला आवा जिन दे यार। जाना तो तोहरे बिना साल हो जाबे यार। वहीं के रख के देखत ताकत हम। आवा ए भाई, आवा ए राजा, ए करेजा। चला आवा यार। बहुत तू तेल लगवावा था, डाबर मैन जिन बने जा ना, सीधा थी तो पूरी खिया जे तो हो जाएगा। चला आवा यार, दोस्त था ना। ना, हमार तहार दोस्ती तो चलते ही रहत यार, चला उतना ना। तो तेल लगवावा था। आवा यार, गलती हो गई, सॉरी यार, माफ कर दे यार, प्लीज, चलाओ, सॉरी, चलाओ यार। ये सब का बताई, बहुत बड़ी गलती हुई, हम सरवा जाने समझे, ये ना रुका मार। कोनो बटबो नहीं, यही एक दोस्त रहा वो। ना जा दो। ये दिमाग में पता है, हमारे खराब गोबर भरान का का। ना, ये झूठे बेचारे खम्मा। खेती में से आए रहे, इतना काम करत रहे, ये मार दिए ऊपर, संभुजवा, संभुजवा लागत लाग। एक हम सोल्यूशन, वोल्यूशन करना, सब अपने बाबू बताए के बड़ी दिक्कत हुई है। तो अच्छा, बड़ा हराम हो रही है। क्यों नहीं आए? एके कहे मोरे लड़के संगे संगे लियाए रहत हैं। कई दिन तो मरबो गए हैं। तो खाना सुबह से ना ठीक। सबसे ज्यादा तरह लड़की मुझे भी परेशान कर दी। सर तो मोबाइल सोबाइल चलावत रहा हो, देखत रहा हो, आए हुए, आवे जा धीरे के बतावा। अतनी कभी क्रीम एक नंबर बतावा था। नाम ऊपर आया क्रीम ये फेयर लग। और कुछ नाम बताओ। और कुछ। तो वो ने बता दी ना गड़बड़ाए।